जात है छोटका बजारे साड़ी लावे, हाँ। चलेबू हमरा साथे सड़िया लेवे? वैसे केकरे लिए सड़िया लेवे जात है अम्मा हो? हमरे लिए लेवे जात है कि बड़की जीजी के लिए लेवे जात है अम्मा हो? तोहरे लिए नाई लेवे जात है, मोटका दुल्हन खातिर लेवे जात है। बड़की दुल्हन अपने नैहरवा से हो अइहैं, तबे तू जाबू अपने नैहरवा। तब का करे हम्मे लेके जात हऊ बजरिया, जो सड़िया बड़के जीजी खातिर लावत हऊ? चलो तब ठीक बाटे, तू रहे दे जाए के, जाई बड़की दुल्हन के लेके चले जाई, सड़िया लेवाए दी, जौन उन्हें पसंद होई, उहे साड़ी ले दी उनके खातिर। देखी तो लागत बा गई। अरे हो देखा, सड़िया लाई है बड़की जीजी खातिर, आ सतवा चली हम, हाँ? आ जेकरा खातिर लेवा जात हई, वही तो जइया सतवा उनके कि हम जाबा, का करे हम जाई? जेकरा खातिर लेवा जात हई, वही के लेके जाए और ले उनका पसंद का साड़ी, हाँ? आ जब तू हमरे खातिर लावे ना जाते हऊ साड़ी, तो का करे हम जाई, हाँ? हाँ, नहीं तो बिना फालतू हमसे पूछे आ रही, चलबू सड़िया लेवा कि नाई? हमरे खातिर ले ही ना जाता है। हम जाब अब्बे, हम जाब अब्बे, अपना पसंद का साड़ी और नक देर का दिया बा, हाँ? जा, वहीं जा, अपन तू अपन करा, हमें नहीं जाए का बाटा, हाँ, नहीं तो। मटरवा तोड़ के लाई आ रही खेतवा में से हरियर हरियर, हाँ। अब चली एकर निमौना बनाई। बताओ बहिनी, दाल भात, हाँ, सब्जिया बनाई देना, बूढ़ा का निमौना खाए के बाटा, हाँ, मटर का। हाँ, उनका तो लागत है ही बिना दुबराए जात रही, हाँ। जब कुल खनवा बनाए लिए रही, तब बूढ़ा आए हमरे लगा कहत है, "अरे दुल्हनिया, मटरवा तोड़ के लाए है, तनी निमौना बनाई लेता है सब्जी, हाँ।" पहिले ना बता पावत रहे जब कुल खनवा बनावत रहे, हाँ, कि निमौना बनी, हाँ, नहीं तो सिर्फ एक ठो झंझट रहा था। अरे हमारा ही घर में नाही, हाँ, सबका घर में ऐसे हुआ था। आ जे मनई उतना प्रकार के खाना बनाए के पड़त है, तब, हाँ, तब ई कम खनवा में ना कमी निकालत इनकी, हई कम बाटा, हई तेज होई गया बाटा, हई तेज होई गया बाटा। हाँ, आ जे बनावत है ना, वही के पता चलत है, हाँ, खाए वालन के नाई पता चलत है। खाए वाले तो फरमाइश करबे करिहें। कहाँ गई छोटका? तनी बुलाई ते वन्ने। ये छोटका, छोटका, ये छोटका। कुल खाना पीना बन गया बड़की जीजी? कुल खाना पीना तो बन गया, बस ये नमूनवा बनाए के देरी बाटा। हाँ, ये बनावत है। का करे बड़की जीजी? ई निमोना का करे बनावत हऊ? दाल, भात, रोटी, सब्जी कुल तो बनही बाटा जीजी हो। तो ई निमोना का करे लिए बनावत हऊ? ये देखा न कोला थई मटर, हाँ, बूढ़ा खातिर निमोना बनावे खातिर, हाँ। जब कुल खाना बन गया ना, तो बूढ़ा आके दाँत चिदुअर के कहत है कि हमरा खातिर निमोना के सब्जी बनाए दियो, हाँ। जाता है बूढ़ा खातिर निमोना के सब्जी बनावे, हाँ, ई खातिर दुबराए जाता है। अरे बड़के जीजी, तो इतना कुल खाना बना ही दिए हऊ, तो चार ठे मटरवा निकाल के निमोना बनाए में का लागत है? कुछ तो नाई लागत है, देखना ही हो, ई ना तो जाता है बनावे। आई के सिर्फ फरमाए दिए, एका बनाऊ, ओका बनाऊ, हाँ, जे बनावत है, ओका पता चलत है, हाँ, और कहू के नाही। इतना बार कहे है बड़के जीजी कि वाले कढ़ैया में सब्जी ना बनावा करा, लेकिन तू हमारी एक बात नहीं सुनती, हाँ, नीक नहीं लागत है सब्जिया। और लोहा वाली कढ़ैया में बनावा करा, सियन के हुआ था, हाँ। अब तहरो शुरू होइ गया, देखना ही एक ठू नुक्स निकाले। एक तो ऐसे ही घरा वाला परेशान कइ के धइ दिया है ना, हाँ? एका नाई ओका बनाओ, ओका नाई एका बनाओ, हाँ? ये कह कह के हमार दिमाग खराब करा है ना। और ऊपर से आए के तू ई वाले कढ़ाई में नाई हो, ई वाले कढ़ाई में बनाओ, हाँ? तू हमार दिमाग खराब करत हो घरा वालन के खानी, हाँ? अरे, उ वाला कढ़ाई में ना तो नहीं बनाई थे ना, काहे कि ओत्ते में बड़ा जंग लाग रहत है, हाँ? तो सब्जिया बनावत है तो ऊम चला जाता, तो नीक नहीं लागत है सब्जिया खाए में। ई ना तो ई वाले कढ़ाई में बनावत ही ना। लेकिन जीजी, खाए में नहीं नीक लागत है ना, कुछ भी कहा, लेकिन लोहा कढ़ाई, लोहा कढ़ाई होता है। जेका खाए में नीक नहीं लागी ना, उ आए के अपने संती बनाए खाए ले, हाँ। आ जैसा बनाए दे देते, ऐसा भैसा ना, वैसा खाए ले, हाँ, और हमसे नहीं हो पाई। और मारे के एकदम दिमाग खराब कर धरा है इन सब का हमारा, हाँ। सब देखा, जेका देखी हुए छछन करत आवा चला जाता हमें, आसान पाए है ना हमें। वैसे ये बड़के जीजी, अम्मा कहाँ चली गई, दिखाई ना देते हैं कहूँ। निमना बनावे खातिर आ कह के पता नहीं कहाँ चली गई, फिर हम जनबा नहीं करती ना, हाँ। ऐसे आ कहत रही जैसा कि कबो खाई नहीं है निमनवा, हाँ। अब देखा बड़के जीजी, खाए पिए में कहू के रोक टोक नहीं करे के चाही, हाँ। जेका जौन मन कहत है, उहे बना के दई देवे के चाही, हाँ। अरे कमी कौन चीज बाटा हमरे लोग का, हाँ? भगवान का कृपा से कुल चीज बाटा, हाँ। अरे तो बूढ़ा के निमना खाए के मन कहत है बड़की जीजी, तो बना नहीं सकतू का? आए के तनी कह दिया करा, तब पता चली निमना बनावे में कितना टाइम लागत है, हाँ? वैसे मुँह में से निकल हाजिर नहीं हो जाई, कहे में भल में, हाँ? बस खाली कहे से नाई होत है, करहू से होत है, हाँ? एक तो हमरे नैहरे बियाह परा बाटे, हाँ? आपन कउनो तैयारी हम कइ नाई पावत हई। ऊपरा से घरा वाले हमार तो जीव कचवाए दिए हैं ना, ई बनाओ, ई बनाओ, ई नाई सही बाटे, हऊ नाई सही बाटे। एकदम कहि कहि के हमार दिमाग खराब कइ दिए हैं ना। ये बड़की जीजी, जाबू नाई नैहरवा अपने? नाही जाब नाई, जैसे का? नाही जैसे हम देखत हई बड़की जीजी हो, तो कउनो तैयारियो वैयारियो नाई करू, ना कउनो साड़ी वाड़ी लिहू, ना कउनो गहना वहना लिहू, ना कउनो गिफ्ट उफ्ट लिहू, इही नाते पूछ लिहिन हो। इही नाते पूछत हई बड़की जीजी कि जाबू कि नाई अपने नैहरवा, काहे कि हमरो नैहरवा बियाह परा बाटे ना, ई नाते, हाँ। का कहत हई ना बड़की जीजी, अगर तू ना जाओ ना तो हमही चली जाई अपने नैहरवा, हाँ। जहाँ तक कुल हमार तैयारी होइ गया बाटे, हाँ, और रुकी है हम ना, उहे सड़िया खरती, जहाँ बूढ़ा हमार साड़ी लाई अइहैं, दइ दिहैं, हम ब्लाउज सिलवाए के हमहू चली जाब अपने नैहरे, हाँ। वैसे कै दिन लागी बड़की जीजी हो? का हो, ब्लाउजवा सिले में? नाही, नाही बड़की जीजी, बिहावा में। अरे देख ना, हाँ, कम से कम 10-12 दिन तो लगबे करी। अरे राम हो, 12 दिन जीजी तू ही लगाई देबू, तो हम कब जाब अपने नैहरवा? अब वहाँ से हम अपने नैहरे से होई के आइब, तब तू जाऊ ही लग गया अपने नैहरवा। हमरे दुनो जने जाए तो घरा नाई होई, हाँ, घरऊ तो कौ जने रहे के परी। नाई तो हमरे तीन दुनो जने चला जाब तो घरा में के बनाई खियाई, हाँ? अपना तो जइया 10 दिन 12 दिन लगा कहिया, हाँ? अया बड़की जीजी, 2 दिन पहिले नाई आए पइबू तू? अया छोटका, कुल तैयारी हमार जस होई जाई ना, वो सोचब, हाँ। नाई तो हाँ, हमार लेट तैयारी होई तो 10 दिन 12 दिन के बाद आइब नाई, बता देत है पहिले। अया दुलहिन, मोटका दुलहिन, दुलहिन। लागत बा बड़की जीजी ह, बूढ़ा सड़िया तोहार लइके आ गई। तुहे कैसे पता कि ई सड़िया लेवे आई गई बूढ़ा, हमरे खातिर सड़िया लेवे गे रही? उ का है ना बड़की जीजी हो, अब बूढ़ा हमसे पूछे रही कि सड़िया लेवे चलबू दुलहिन के, मोटका दुलहिन के, ई नाते कही ना जीजी हो।